का रे दुल्हनिया। का? कहे ना ससुरार चला जाई, कुछ पैसा धरे हो तो दे दे 100-50 खर्चा वर्चा। पैसा वैसा एक नाई बा हमरे पास। हाँ। हाँ। ई गरीबता ऐसे कब तक झेला जाई भाई? अब झेले के पड़बे करी, जब बाय तो झेलो। कुछ हइयो नाई कि बेच बिकिन डारी। का बाट, पूरा जेवर और पहले बिकाई गवा बा। वो तो पहले बेच डारे ना, सदिया में यहाँ। वो है ना। ए बप्पा, एक ठो नोटिस आवा है। किस नोटिस? बैंकवा से। इहो का आफत फाट पड़ा? जो लोनवा लिहा रहे हो। अब वो तो लोनवा लिहे रहे, तब अब का करी? बुआ के सदिया खरती। हाँ, का लिखा है देख तो। यह जो देखो, आपके द्वारा लिया गया लोन समय से चुकता नहीं किया गया, इसलिए ये आपको आखिरी चेतावनी दी जाती है कि अपना लोन बैंक पर जाकर जमा कर दें, अन्यथा कानूनी कार्यवाही की जाएगी। हाँ। हाँ। अब का होई? हम वही रहन तब आए पूछे लगे तहार नमवा, आवर रहे घर ही त ना आए, कहन के हम ही उनका लड़का, तब हम ही दई दिख के चला गए। अच्छा, अच्छा। हाँ। अब तो बड़ा गजब मामला होइ गए रे। तब अब कहाँ से का होई? कहूँ देशो परदेश नाई गए हो, यही बानर घर घूमत हो गाँव में कि जाई कम से कम 10 रुपया कमाए के सहारा दी तो कुछ सहारा हो रहा है। अबे उ कहाँ जाई, कहाँ कमाए लायक बा? अरे अब नाई कमाए लायक है, दाढ़ी मोछ आएगा, कब अरे कमाई? अबे उ लड़का बा। तो कैसे कौन जतन करा जाए भैया? अब का बताई, कौनो सहारे कौनो ओर से नाई देखात है। अब कोई से कर्जा धरता मांगे नाई मिली, सब पोजीशनवा देखत है कि का है बिगड़वा के। के देई कर्जा? कर्जा दे दियो तो दे ही ना पाई। पटीदरवा अपन कुल ना दी हैं। पटीदरवा तो और खतरा ही है। पटीदार कर्जा दे हैं, वो तो सोचत हैं कि दिन दुनिया से उजर जाए तो ठीक है। तो बुए से मांग लियो, का पता दे दिया, सदिया खरती उन्हीं के लिए हो रहा है। हाँ, तब। बे बुआ, वो कहाँ पैसा है यार, नाई दे पाई है बुआ। का बताई यार। तब कौन मेर कहूँ पुलिस वुलिस ना आवे घरे तब? अरे अब नोटिस आवे। अरे अब चाहे जे आवे तो का करबो, पुलिस आवे चाहे दरोगा आवे चाहे जे आवे, अब जौन होई जौन देखा जाई और का करबो। अरे तो जा। हाँ। जौन है चिरौजिया से दिया, अगर कह दे कि बाबू या तो खेतवा गिरव ले लिए। हो सकत है दैन दिए। हो सकत है दे दिए। पटीदार हो कुछ सोची अगर तो। हाँ। चला जा तो भैया जा देख तो। जाए। हाँ, जा। बड़ी खटका है दिल लगनी। हाँ, अब का करी हम? हमार तो यह जो कहा थे जाई कहूँ नदी में कूद मर जाई। नाही, मरो वरो ना। हाँ। का करत हो चाचा? देखत ना हो, यही तो चटियाई थे, कुल सारे गिरा दिया था हरदम। अरे, हमरे घर नोटिस आवा रहा। कैसे नोटिस रे? अरे, जौन बुआ के सदिया में लिहिन रहा। का लिहिन रहा? पैसवा बप्पा हमार। वो लोनवा? हाँ। तो अभी तक दिहो ना रहा? अब कहाँ मजबूरी देखते हो, कहा तो दिहो ना रहा हुआ। तब बताओ का करी भैया? अब दे दियो तो वही खातिर आए रहा तोरे लगा कि जमा करवा दियो कौनो मेर, फिर ले लिहो। पैसा जितना रहा भैया, हम ज्यादा देखो ईंटा गिरवा लिहन है और घर बनवावे जाइत है। अरे तब बनवावे जात हो, बिना पैसवे के होई तब भाई तो बनवावे जात हो। पूरा खर्च कर दिया भैया, सींक ले आयन, सिरमिट ले आयन, या ईंटा ले आयन, बालू गिरवा लिहन। अब ना है पैसा यार। कौनो मेर करवा दो। ना है भैया हमरे लगे। चलो ठीक है बाबू तब। चला आवत है मुँह उठाए के पैसा मांगे। ए बप्पा। हाँ? कहा थे ना आए हैं चिरौजी काका? घर आई है? घर वर बनवा दे अपना, कहें तब कहा थे आइए ना पैसा हमरे आपको रुपया। हाँ। हम जानत रहन कि उ नाई दी भैया। अपना हुआ 70,000 ईंटा गिरवाए, घरो बनवावे थे, वो कहा थे आइए ना। गरीबे के साथी दुनिया में कोई नाई होत है। है का नाई जानत है? तू अबहीं लड़क पिल्ली हो, तुम्हें का पता है? हम जानी थे खूब कायदे। तब अब का होई? अब का होई, कोनो जतन लगाई थे और का करी? चलो। कहाँ जाई जहर माहुर खाई ली? गरीबता बहुत बेकार होत है, अब का बताई तुमसे। चलो अम्मा, खाना निकाल दो, खा लो तो। खाना ना है दादा आज। खत्म है क्या? आज बनइबे नहीं करें, चाउरे दाल ना है। जाए तो तुम पाए तो। जाओ देखो कोई क्या मांग के खा ले रोटी। ठीक है। ए भाई, ऐसे कहूँ बिगाड़ू के घर है? अगवा चला जाओ फिर। अच्छा, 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 ठीक। चलो, ठीक है। यह घर तो हो जानो बाटे। हाँ, यह घर। दबाव तो ही सरियारी, तेल वेल ले उठी तनी भर। दबावत तो ही। हम्मे लागत है एक हटके मर जाबे। तो हम लोगन के का हुई? अरे तब का करी, बहुत खटका पकड़े है कल से, कहाँ से लाई रुपया तब जमा करी दादा? तब। ए, बिगाड़ू आप एक नाव है? के हो बाबू? देखो तो आवा। बैठो भैया। बैंक से आवा गए हैं। बैंक से आए। बैंक से आए। हाँ। कुर्सी ले आ रहे। बैठो भैया। ये तहार मालकिन होय का? हमार दुलहिन। अच्छा, अच्छा। का भा? बताई थे का भा, हियाँ लाओ। 2017 मा लोन लिहो रहा? हाँ, लोन लिहा ना। शादी करे के रहा साहब। तो ये अबहीं तक जमा काहे नहीं? पोजीशन ना है जमा करे वाला। अरे तो पोजीशन ना है, 2017 में लिहे है, 2025 चलत है, कै साल हो गए जोरो ही? अरे भाई तो 7 साल हो जात है। हाँ, 7-8 साल हो गए। तब? भाई, कब जमा होई? कब जमा होई? बहुत गरीबता है हमरे पास साहब। अरे तो का करे लोन ले लिहो रहा? पूरा ठंडी बीत गई, एक ठो जैकेट नाहीं ले पाएन। तो का हम का करी, जैकेट नाहीं ले पायो? अरे साहब, आराम से बोलो, हमार मरद बीमार है। बीमार होता है जो, उनसे का करे का मैं? मोड़े में ना खड़ी हो, तू उधर जाओ, खड़ी हो। तो कब जमा होई? तबीयत 4-6 रोज से बहुत ज्यादा गड़बड़ है। अरे भाई, तू एका कुल ना बताओ, बताओ लोनवा कब जमा होई, एका बताओ पहले। अब लोनवा साहब, थोड़े आगे हो तो। बैठ जा। अब लोनवा जैसे कह दे, कुछ दिन और रुका रहो। कुछ दिन ना, आज जमा करे के पड़ी, अब्बे चल का है। तब आज कहाँ जमा कर पाई? चाहे जहाँ जमा करो, ओका कुल हम ना जानित है, लेकिन आज जमा करो। एक चक्कर नोटिस आओ तो तोरे समझ में ना आवा। आज 15 दिन हो गया नोटिस भेजे। गयन जौन है गाँव गढ़ी मा अटीदार पटीदार से मांगेन। भाई, हमें परपंच ना बताओ, चाहे जहाँ लेक दाई तो अगवान रहे हो गयो, जुरते पाई गयो, काम तहार चल गवा, का करे कहती लिहो रहा? वहाँ से लिखा रहा कि इतना दिन में हम जमा कर देब का। शादी कहती लिहो रहा? तो शादी कहती लिहो रहा, तो भाई 2 साल के रहा ओकर लिमिट। अब तू ओका जमा ही नाहीं करत हो, ना ओकर बियजिये जमा करो, ना कुछु। 2 लाख लिहो रहा, उ बाढ़ के 3,65,000 होई गवा। कब जमा करबो तू? अब रुका रहो, कर्जा धरता ले। रुका ना होगा चाहिए। आज का आज जमा करे के है। चलो। आज बिल्कुल ना होई पैसा। अब बताओ, काते ना होई पाई? अब तो कहाँ करा जाए, बताओ। कुछ दिन में दे दी है। तो बेच डारो कुछ ना। 3 बीघा खेत है खाली। तो का बेच डारो, तुम्हें जमा करे का, हर हाल मा जमा करे का, आज ही जमा करे का। भाई, इनका मर्जी है, बेचे चाहे वैसे जमा करे, जमा करे, चीज उज ना है करे, बेच दियो अपने मेहरारू का। नाहीं बात, पहले से बिकाई चीजिया देखत हो? उ कुल हम कुछ ना जानी। निकुना में है, ना काने में है, ना गटई में है, सब बेच के तुहें जमा करे के पड़ी बस, अगर नाहीं जमा करबो तो उठाए ले जाब तुहें से और जाबो जेल। नाही साहब, ऐसा तब कुछ मोहलत दे दियो। का मोहलत दे दी? कई चक्कर मोहलत दे दी? आज 8 साल के कम होत है। साहब, इसमें नहीं है, ना आई है। चाहे दिन का चाहे मोहलत बताओ। चला जी, साढ़ू देखी रे। हाँ, जाओ दे। नहीं, हमें ये सब साढ़ू सढ़ुआई नहीं जानी है। मोहलत बताओ, कई दिन के चाहिए, कब? टाइम बताओ, कितना दिन का टाइम वही दिन आया, अइबे, पैसा जमा कर दियो। 2 दिन के दे दियो। 2 दिन का है? हाँ। ठीक है, और 2 दिन बाद आन अगर कहूँ ना जमा करियो, तब फिर तू जानो, तोहर काम जानी, का बताए दी। कह दे, कह दे। हाँ, तो हलो दस्तखत कर दियो, वहाँ दिखावे पड़त है। 2 दिन का टाइम दियो। परसों आई थे शाम के। ठीक है, ठीक। हाँ, चलो। और एक खटका फाट पड़ा। चला जाओ वहीं अम्मा के नाम पे। तब फोन पे क्या तो बताए दे कि हम तो कहना साढ़ू खें चला जाए। हाँ, वहाँ जाओ तो वहाँ से मिल जाए। हाँ। तनी ठुआ सा है। वह तो। दे देते तो ठीक रहा। जाओ, चला जाओ। वैसे जाई, कपड़ो ना है कि बदल ली। अब जाओ, वैसे सब जानत है स्थिति घर के। वो ना आवा लड़िकवो, का जानी कहाँ है? गोबरा पता नहीं कहाँ बाटे। जाओ, आई अब्बे तब। ठीक है, जाई। हाँ। साला तो लाइटिया लागत है डिम है, पनिया बहुत कम आवत है यार। भर मुँह गम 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 बहावत तो बस 2 मिनट में होइ जात। हाँ? खूब बहात तो ना है यार, पाइपिया कटा है। जय राम साढ़ू भाई। अरे जय राम, जय राम, का हाल है? बहुत बढ़िया है। ये कैसा है सुबेरे सुबेरे हमरे घरे? घर गए ना तभी पता लाग कि खेतवा में सींचत हो। हाँ, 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 खेतवा में चला है ना। करंटवा रहा तो अपने सींच दी। नहीं, नहीं, बढ़िया। हाँ, और बढ़िया हाल चाल? हाँ, हाल चाल ठीक है। अपने सुनाओ। हमारा एकदम भैया ठीक ठाक है, आप लोग के आशीर्वाद से कोनो चीज के तकलीफ नहीं है। आए ना थोड़े काम से। हाँ, बताओ भैया, कौन काम है? थोड़े रुपया चाह रहा। रुपया? हाँ। रुपया तो हम तुमसे खुद मांगे रहे बाबू। हमरे मेहरारू खुद 11 लाख के हार लिए थी ना, तो हमें कम पड़ रहा थोड़े के। तुमके ना दे देते तो मिला के ले ली, जान खाई भाई एक महीना से नहीं। अरे, हमरे बहुत बुरा पोजीशन है घर के। अरे, तहार पोजीशन कुछ ना हो भैया, अगर ना लेके जाते तो कहा रहे कि खाना ना मत, जहर दे के मर जाबो ही लागे तू। अब बताओ। हाँ। का करी? अब मेहरारू का जिद जनते हो कौन मेर का हुआ था बाबू। ओहे लोनवा जौन ना लिहा रहन सदिया में। अच्छा। अब वो नोटिस आवा। हाँ, हाँ। फिर और बैंकवा से मनई आए रहे। हाँ, हाँ। तो कहेन 2 रोज में जमा कर दो, ना ले जा, बंद कर दिया तुम्हें थाना में। अरे, तो बड़ा मुसीबत वाली बात हुई कि, लेकिन भैया, अब का बताई यार, हमहू सोचा रहा कि कुछ जमीन उमीन ले ली। वैसे तीन लड़कियां हमरे यहाँ हैं और तीनों अरे आके तो जमीन बाद में ले ली हो। तब जौन मौके बेचे तो बदल जाई साहब, तब कहाँ से हम ले पेबे भाई? जनते हो 1 मिनट में बदल जात है। फिर जमीन हमें मिली ना रोड के किनारे। बहुत उम्मीद लेके आए ना तोहरे लगा। अब भाई उम्मीद लेके तो आए और अब का करी, कितना है लोन? अरे 3,75,000 बताओ रे। अब भैया 1500 कहो तो दे दी बाबू, उतना हमरे लगे पैसा ना आए। जौन कहा कि साफ बताई बात। तो 1500 में का होई? अब 1500, 3,75,000 में का होई? कुछ ना होई भाई, जौन हमरे है उतना हम कह सकी। तो काहे से वहाँ जबान दियान, वहाँ जमीन खरीदे के है, वहाँ लड़का हुआँ पढ़े के कहा था इलाहाबाद में, तो कुल देखे पड़त है ना बाबू। अब कौन मेर के का करी? कह दो कोनो जुगाड़ हो तो। कौनो जुगाड़ ना है बाबू। जाए थे बाबू, तुम ना अरे चलो घर पानी नहीं पी लियो। नहीं पानी पियन। हाँ। पानी ना पीबो। अब भाई मुसीबत तो सबके ऊपर आवत है, का कह सके थे बताओ। ठीक है, तू खिया तो हार खरीदो दुल्हन के अपने। ना, मेहरारू की पूर करे पड़त है बाबू, नहीं भगवान तो तोहार सुने हैं भैया। बाजा ही मेहरारू हमार। जाए थे बाबू। हाँ, ठीक है बाबू, जय राम। जय राम। जय राम। पता नहीं कहाँ चला आवत है, 3,75,000 का लोन लिहा चली, हम भाई इतना होशियार हैं। लोन में घंटा दे भर देंगे। अम्मा, पप्पा कहाँ गए? देखान ना आए ही। यही कहूँ गए हैं, थोड़ा काम रहा। का अब पैसा कहूँ भवा कि ना? नाही, कहूँ नहीं भवा, गए रही, कहूँ नहीं पाए। का पप्पा, कहाँ गए रहा? गए ना हो पैसों के जुगाड़ में। हाँ। कहूँ कोनो जुगाड़ ना लागत है। तब का हो यार, फिर आवे कहे रहे कि इतने बता रहे हो तू। दो एक जन से कहन कि खेतवे गिरो ले लियो। हाँ। बाद में अपन छोड़ाई लेबे, उहो नाई लिए तैयार अरे होत है मौसी कौनो। यहाँ गए रहे, उन्हों ना दी। ना दीन उन्हों? उन्हों ना दीन एको रुपया। मैं तो कहा रहे, हमरे बहुत पैसा रहत है। अरे तब बतिया से तो बड़ मनई है ही है। गरीबे के साथी कोई ना है भैया, और कुल आवत हुई है। हाँ। तू रहे गोबरे ही। हाँ। हम जाए थे कहूँ लुकाए जाब। तो हमरे सब का कुछ ना कहा है। तोहरे सब का कहे, नौवा हमार लिखा है तब। हाँ, जाओ तू। हाँ, हम जाई भाग जाई नहीं तब। जाओ तुम, जाओ। परपंच करी है। हाँ, ठीक। मालिक तोहरे कहाँ है? है नाई घरा है। कहाँ गए? कहूँ गए हैं, है ना, 2-3 दिन से ना है घरा। अरे तो आज जमा करे के कहे रे पैसा ना हमरे आए। तो पैसवा अब है ना हमरे। ना तो पैसवा आज तो जमा करे के पड़ी। बुलाओ ना, बुलाओ, कहाँ बुलाओ, कहाँ है? गोबरा, ए भैया, कहाँ बाटे? के होई? हमार बेटवा हुआ। तार बेटवा हुआ? हाँ। तोरे पप्पा कहाँ गए हो? बप्पा वहाँ भर्ती है गोंडा। गोंडा भर्ती है? हाँ, उनके कोनो किडनी उडनी फेल हो गया। अरे चूतिया बनावत है यार। चूतिया ना बनावत। बुलाओ, नहीं हिला के तो बताई। बुलाओ तो बताई। कवन में बुलाई जब हुआ है तब? फोन नहीं चलावत है? ना, गरीब दुखी यार फोन चले। अरे आज जमा करे के रहा भैया, जौन लोनवा रहा, तोरे पप्पा तुहैं बताइन ना? बताइन रहा, लेकिन होई ना पावे, टेंशन में बीमार होई गए। देखत हो यार, कितना परपंच बतावत है, ये बहाने उठाए ले चलो साहब, बताइए का। अरे नहीं, हमारे ये उठा ले चलो, ये का सारे लेके चलो तो बताई। तो हम कहाँ ले चलबो साहब, अम्मा? नहीं तो पैसवा दे गए, तू दियो पैसवा। ना पैसा साहब हमरे। पैसा दियो, चाहे जहाँ जाओ, घर मा मैं निकाल के लेके आओ तो बताई। खाए नहीं तब तो नहीं कहीं ना कि हाँ, जाओ साहब, तलाशी ले लो, घर मा 1 किलो चाउर ना पाइबो। अरे हमसे का मतलब है भाई, हमें जिम्मेदार ना है हमरे, ठीक है? 2 लाख रुपया ले रहा था तो टप से ले लियो और आप देख बहुत अब छाती फाटत है तहार। बियाह करे के रहा हमरे ननद के। तो बियाह करे हो, अब तो पैसवा दे दियो, आज 8 साल होन जात है। 3,65,000 होइ गए है, ब्याज तक नाहीं जमा कर पाए तोहरे साथ। साहब, हमरे खाए के नाहीं आटत तो कहाँ से जमा करी? तो का हमरे का हमरे नाहीं जाने, चाहे जहाँ दियो, चाहे अपन किडनी बेच के दियो, से हमसे नाहीं मतलब। रुक जाओ साहब, रुक जाओ 1 महीना। या 1 महीना नहीं। देखत हो यार। साहब, छोड़ दो हमरे बच्चे को। हरामी साले नहीं। 1 साल रुक जाए साले। साहब, पैसा दियो, दो। ना मारो। पैसा दियो ना, यही टांग का ले यही ले चला जा। अखियाँ निकाल के बेच के असूल लिए पैसा। भैया, मैं जान लो, बहुत हरामी रिकवरी वाले होई हम। चूतिया साले, कब देबे रे सारे पैसा बताओ? अब हमरे साहब हइये ना, तो हम कहाँ दे दी? पप्पा बीमार है तो। बहाना मारत हो तोहरे सब मिलके, ओका बताओ कहाँ है, ओका सारे को उठाई लेके जाई करियवा कहीं। नहीं, तहीं के लेके जाओ, दोनों जने को उठा ले जाबे का बता दी थे। पर जाती लेडीज ना पे इन्हें को उठा ले जाई। दे पैसा सारे, चल, रखा हो पैसा। है साहब, ना है साहब। तो कुछ दियो, चाहे जहाँ से दियो भाई, हम ओका कुल ना जानते, हम हुआँ जमा करे खाए, भेजे है। अब कुछ का 10 रुपया ना है, तब कुछ कहाँ दे? ये हमारा कहता मुड़िया पकड़ के एक दे साले कहीं था। चूतिया साले। या देखो, लिमिट भले बे कि नहीं भले बे। हाँ, ये ना है साहब, जब ना है, तो कहाँ से बुलाए दी? कहाँ से बुलाए दी? ये कुल ऐसे बहराइच वाले मामलों में ऐसे रहा। तब? चूतिया बनावल रहे। ये नहीं ठीक है सर, बिना बताए आवे परी। हाँ? बिना बताए। हाँ। हाँ। तो एक काम करो, बेस ना ठीक आई। हाँ। इनके ऊपर भैया आप मांगे ना ये सब दे। नहीं। इनके सबके ऊपर कानूनी कार्रवाई करे के पड़ी। हाँ, हाँ। FIR के भेजे के पड़ी पुलिस। ना, का करे के यार? हम तो कही थे ना कि वह नीलामी वाला कह दियो। हाँ, वह सही रहे। ये में ना करो, ये में ना करो। हाँ, ये में ना करो। पैसवा दे दियो ना, घरा खेतवा सब नीलाम कह दिया भाई। अब की वह बाकी रह गया और कुछ बाकी वाकी रह ना आई गवा है। ताला लाग जाई घरा में यहाँ, और खेतवा में झंडी गड़ जाई। और मंगो भी एक कटोरा लेके। यहाँ दो ठो बचा है साहब, रहा दियो का कुल। वो सब हम नाई जानी था, हमें सिर्फ अपने पैसा से मतलब है बस, और कुछ नाई मतलब है। हमें पैसा चाहिए, ओका बुलाओ साले के यहाँ। कहाँ गवा भाग के? है ये ना है तो कहाँ बुलाए दी? है ये तो ना। साला नखड़ा है, वही दिन देखे ना। हाँ। गादुर घसार बैठा रहा, चपर चपर कर रहा। दुनिया के नखड़ा है ओकरे सारे का, पैसा नाई दिया चाहत है। वो नखड़ा है, यह नखड़ा ही। नखड़ा ही तो ये देखो, मुँह देखो, कौन में बनाए खड़ी ही। हाँ। अब वही अगर जानत हो तो बुलाए दियो। ना है, तब का? चलो ठीक है, चलो, अब अपने हिसाब से हम काम करब सारे इनका, दिए चाहे ना दिए। बहुत दिन होइ गए अम्मा, नोनवे भात खाई था, चलो भरता उरता लगाए दो, खाई ले तो। हाँ, तोहर बप्पो नाई खाए पे, इतने नोनवे खाई ली है। अब कहाँ रह गए बप्पा, आए ना आए बही? पता नहीं, गए रही वरिया ना आए ना आई बही। अरे हम रुक जा। कुछ कहूँ गलत काम ना कर डाल रहे हैं। नाही कहे ना, टेंशन ना लियो। हाँ, ना, बहुत टेंशन यहाँ रही। निकलते ना है, लियो नहीं परा है। या हाँ। देख, कट गया। वह दे बा, उठा। वह एक ठो हरियन बा। कहाँ चलत हो भैया गोबरे? या पप्पा लोहिया खनन रहेन। घर आ गए, नाई देखें तो हम कहे चली खेतवा में देख ली। आए रहे घर, बिल्कुल हमें बहुत मारे। मारे? हाँ। बहुत मारे हैं। अम्मा के तोरे तो कुछ नहीं कही ना? ना, अम्मा के ना कुछ ना, गरियाव तोरियाव रहे, उल्टा सीधा कुल कहत रहे। गरियाव रहे? हाँ, उल्टा सीधा कहत रहे कुल। हाँ। कहत रहे कि अगर नाई जमा करबो तो खेतवा तो घर खेतवा नीलाम कर दे पूरा। बड़ी खटकक बात है, कहाँ चला जाई, का बताई हाल। अइहैं फिर 2-3 दिन में। अब घरा खेतवा कुल नीलाम कर देंगे तो कहाँ रहा जाई? तो वह तो का भीख मांगे नौबत बा, भीख एकदम। वह ये कुल वैसे अरे तो भीख मंगबो तो कहूँ सजो के लेटे बैठे की जगह चाहिए कि नहीं चाहिए? मान लो भीख मांग के खा लेबो और लेबो कहाँ? गाँव कहीं है, गाँव जवार के लोग कि भीख मांगत हैं सब। वही टाइम पर हम सोच नहीं पाए, चूतियाफा के हन, पढ़े लिखे होई तो कुछ बुद्धि हुआ, जाहिल जपाट आदमी। इतना लेहिक नाहीं रहा। लेहिक नाहीं रहा। कि हम चला जाई कमाए। अरे तो तू ही बिचो में कमाए चला जाबो, कहाँ जुरते छाप देबो, मशीन लगाए। वतना है पैसा ना तो। कई दिन बाद आवे कहीं? अबकी कुल कुछ कनवा मा पता नाहीं का फुसुर फुसुर बतवा रही। अबकी नाहीं कुछ हुआ, नाहीं कहीं। हाँ। हाँ। का बताई, तो दम नाहीं लागत है, रस्ता चले के 3 बजे के खाना नाहीं खाए। चलो तब जाओ, लो अम्मा, यहाँ ले जाके न लिया, हाँ, तब बनावत है कुछ। जाओ घरे। चल गोबरा उठाए ली इतना। अरे सारे, तोका तो मैं खवाई पियाई थे, तो काहे इतना दुबरान चला जात है रे? जिबला आवत है तोहरे का? दुइ दिन खोल के हाँक दे, बस लागे तार अकिलिया पूरा ठिकाने लाग जाई। पता नहीं कौन इनका हान खटका है कि दुबरान चला जात है रोज। अब का सार मारत हो हम्मै? नखड़ा हमसे ज्यादा ना देखाओ, का बताई दी थे। क्या सब माई सच पियला? बिगाड़ू का घर खेत नीलाम हो रहा है। ये तो हमरे साढ़ू के भाई सज हुए हो। यार, इनके साथे तो बहुत गलत होत है भाई। चलो ठीक है, देखी थे का होत है, वैसे तो गलत तो होत है, लेकिन देखे के परी हम्मै। दिल्लगनी लागत है, जवनिया में हमार तोर साथ छूट जाई रे। ऐसे ना कहा। अब हम मर जा, बचब नाई। शुभ शुभ बोले के चाही। अरे शुभ तुहाँ बोले के चाही, तू बोलो, हमार सिनवा पिरात है, हमारे खटका के नाई मिटत है। कहाँ गए हो इतना? कहाँ गए? उठ सारे निकल, उठ, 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 उठ। चूतिया साले। इनके भरती रहे, देखा कहाँ रहे रे तो? भरती रहे, एक तमाचा मारब, पर चुरते मुँह मरबो साले से। मारे उड़ना साहब ने मर जा। मर जा, मर जा। हे, हमार यही सिनवा पिरात है। उघार सारे देख, ठीक है, उघार। अरे, का है साहब? कुछ है, साहब, कुछ है, ये देखत हो, कुल टाइट है एकदम। अरे, अंदरवा से पिरात है, ओकर खुदियारो ना साहब। यह हवा, फ्री हवा। बैठे, व्यवस्था करो। लाई दे। ले आओ गोबरा। कुर्सी ले आओ भैया। आज तहरा हम इलाज कइ के जाबे। अब तनी ध्यान से, भागे ना पावे, पकड़ लियो, पकड़ लियो। पकड़ के जहाँ देबे, मैं यही है। बात ऐसा है ना कि आज तहार फाइनली खेत और घर नीलाम होई। वही पूरा प्लान बनाए के वैसे नोटिस कट गवा है, पूरे अखबार मा, व्हाट्सएप मा पूरा फैल गए है कि फलाने के खेत नीलाम होए वाला है। अब आदमी जुटे वाले हैं तोरे खेत के लगे, गाटा संख्या तोरे खेत का 1864 है। देख ले। देखो, है, देख है कि ना? पढ़े, तो जाहिल जपात है। पढ़ सारे, पढ़। देख। देख, लिखा है कि ना लिखा? देख। हाँ बप्पा। का? खेतवा भरा। नीलाम। लेकिन सही कहना साहब। हाँ। कि छगड़िया ले लो तीन ठो, ना, हम छगड़िया ना बेचब, हमारे नैहरे क होए। अम्मा, ये का बात बतवाए थे होगा? अच्छा, कैसे पट जाई रे? हाँ, 3,65,000 है। अरे, हियाँ तो चूतिया उतिया समझे हो, मने चार ठो छगड़ी दे दो, 3,65,000 खतम हो जाई। साहब, यहाँ अरे, कुछ 4-6 रोज के मोहलत दे दियो, छगड़िया ले लियो। बहुत मोहलत दिहन, आज महीना भर होई का। दहाई दियो। उठा के बाहर जब खइये में चला जाबो, पट्ट से जुड़ता है। मेहररुआ बेच दियो अपने। मने तो मेहरारू बेच दी, ई दुनिया में होत है कोई मेहरारू बेचत है? ना तो हमें पैसा चाही, ना तो हम भैया जाई हम नीलाम कराए। अब वही लास्ट वार्निंग दी थे, धरे हो तो दई दियो, चला जाई, ना तो भाई हम आपन बोली जाई लगवाई खेते में। ना है 1 रुपया साहब। तब साहब वह करे के पड़े। ना है? हाँ। तो ऐसा है, वही अपने खेते में आओ, हम चली थे आदमी, अब वो इकट्ठा हुआ था, वही मजे मजे हल्ला होई गवा। हाँ, पेपरों में तो छपी गए। और अपन बेच के हमार जितना 3 लाख 65 ले ली थे, और अगर मालिक फदिलात है तो ले लियो, जितने हमार पूर होए हम ले लिए, बात खत्म बेच के। और वैसा हमें लागत है, ज्यादा तोरे खेत है ना, 1 बीघा है, ये घर है तो पूरा हो जाए वही में। वही में हो जाए, बड़े खाइए नहीं कुछ। साहब, ऐसे ना करो, गरीब आदमी है। नहीं, हम गरीबता नहीं देखित है, लोन लेके रहा तब तो दौरी रही हुआ वो चढ़ाए रुक जाओ, ले लियो बैंक से, बैंक वाले फरत है। फरत ना है, अब गरीब है हमारे लोगन, तो कुछ तो रहम करो। रहम करो। ये बताओ साहब। हाँ। कि बहुत हम मनई देखन है, बड़ा बड़ा मनई है, ठेहार ठेहार मनई है। हाँ। और तमाम करोड़ों रुपया लिहा रहत है। हाँ। उनके घरे तो नाई जात हो तोहरे लोग, और गरीब जे रहत है, जेके आवत हो संझा सुबेरे, उनके घरे दौड़ दौड़। उल्टवासी ना बतवाओ फालतू में यहाँ बस। गरीब अमीर के बात कर। अरे हम कहे मनई बताई दी तो। बताओ ही। मनई के नहीं आवा कहीं ना। नहीं तो उन्हों घर तो जाए के चाहिए। नहीं तो वो दिए तो नहीं है। दिया था? तब? ये दूसर बात करत है हो, वो दूसर का ओकरे बारे में ना बात करो तू। अच्छा। हमें इनसे मतलब है ना, इनसे सबसे मतलब है, फालतू बात करत है। चूतिया, पैसा ना जमा करते और आँख दिखावत है। तो कौन क्या निकाल धया? धया हो जाओ कहूँ। बेच दियो, वही से पूरा कर दियो। सूर बन के रहो। नहीं लेवा खिया, लिहा पुरियाए तो। हमरे का करे ले? ना, हम का करे ले? ले जाओ अपन कहूँ बेच के आओ तो पैसा दे दियो, हमें पैसा से मतलब है, खेत तो हम लेके का करब? हमरे ना आँख है। तू कहाँ आँख बिकात है, बताओ यार तो। आँख बिकात है, हम मैं को ना परपंच देखे भाई, हमरे टाइम ना है, आज लास्ट रहा, अगर धरे हो तो दे दियो, नहीं चलो भाई, बोली लागत है ना, बोलिया मा तू ही खरीद लियो, उसे हमसे ना दिक्कत है। देबो कि ना देबो? तो कहाँ से दी ना, जब चाउर है ना दाल है, हमरे खाना बनावे नहीं है, पैसा चलो हो, बात करे ना, रसनी करी। वो है, चलो। वो है गिलास। आओ, खेते में आओ। खेते में आओ। अब का होई बप्पा? ऐसे तो हमार बात करे नहीं जो कहा था। ई का है? मने छगड़ी नाव लेहन जुटते रोक दी। अरे तो उतना में होत थोड़ू ना। ओरियाबो ना करत। मान लो खेतवा घर नीलाम हो जाए तो इहे तो रही। हो तो दहेजो मोहाय पायो रहा तब हुआ, वो का बेचत हो। अरे तब ओका देखी कि ओका देखी पोजीशन, अब का करबो, कौने दुनिया में जाबो? और कुल मनिहैं? अब मनिहैं ना, आप कुल के खेतवा में बोलाए हैं। चलो देखो। हो, इसी वाला तो जैसे अजगर है। वो मोटे को अरे हम कहन ना हुए कहूँ मार बैठे हो। देखेन का ओका डर लागत है भाई, तब के हमें मारे से। चली खेतवा में देखी तो। अब चले के परबे करी, का करबो? चल तो। कहो भाई, आए ना क्यों? आए ना आए भाई, आवते हुइहैं। खेत तो बहुत फिट है। बहुत फिट है। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। कहाँ आए हो? नीलामी में यहाँ आए हो? हाँ, वही में आए ना साहब। बोली लगावे ना? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। अब भाई, आवते हुइहैं वो। कब शुरू हुई साहब? अरे, आ जाए दो, मने अकेले तो है, शुरू अकेले तो है, नामे होई जाए? हाँ। नहीं। अच्छा, ये बताओ कि जैसे करे सही नहीं पैसा है? अब पता नहीं साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और साहब, का हाल? बोली लगाया है भैया? हाँ बाबू, आप सब कैसे जाए रहा? साइड में खड़ा हो, हम हो आए। तू देखो, बिगाड़ के पटीदार लप लप बीचों में ना बोला करो। चुप रहो भाई। ये खेत हुआ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार। बोली लगाया है ना? हाँ, बोली लगा। ठीक है, ठीक है। हाँ देखो, साहब, बताओ। ये खेत हुआ है। हाँ, हाँ। बिगाड़ू नाम के एक ठो आदमी के, के? वो तो हमार साढ़ू हुए। साढ़ू हुए था? हाँ, ये हमार पटीदार हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। तो यप्पा ई हाँ, हाँ। बोली लगावे के, जे ज्यादा दे दी, यप्पा कर्जा है। अच्छा। जेका खेत दे दिया जाई। हाँ, हाँ। हाँ, यह दे आई है। हाँ। लागत है। हेलो भाई, नमस्कार। नमस्कार, जय राम, जय राम। जय राम। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है, अपन बताओ। बहुत नीक टाइम पर आइ गयो। हाँ, सुने तब चला इनका। हाँ, नहीं, नहीं, नीक की हो। तो साहब बताओ आगे का प्रोसेस का करें? हाँ, प्रोसेस ही है कि जैसे इनके पैसा नाहीं रहा, हाँ। बहुत तंग तराश किहन, हाँ। नाहीं दे पावत। अच्छा। हम बताए ना हो बतिया। चुप रहो, जहाँ वहीं बैठा रहे। ना है, शांत रहो एकदम से। जो कहते कहा, कहे दियो। एको लफ्ज बोलियो ना। तो नाहीं दे पाव रहे। हाँ। तो हुआँ से भाई नोटिस कट गवा कि इनके जाए के अब नीलाम कर दियो खेतवे। घर खेत कुल? हाँ, घर, अब जहाँ से हमार 3,65,000 पूर हो जाई, अच्छा। वो तरह में हम कह लेब, खेतों में पूर हो जाई तो यही कह लेब, घर में हो जाई तो वही कह लेब। तो भाई बोली लगावे के, जे ज्यादा दे दी तीनों जन मा, जेका हम लिखा पढ़ी के साथ दे दिया, पक्का हो जाई, जेकर खेत हो जाई, जेकर इनके घर हो जाई। इनके खेत कितने से स्टार्ट होई साहब? अब भाई 3,65,000 बताए हन हम। हाँ। अब तोरे अपने हिसाब से बताओ, हमार जब जौन मेर का सिस्टम होई हम निकारब पैसा अपन। ठीक है। साढ़ू भाई, वह जौन कर्जवा हुआ इतना दे दियो, हाँ, बचा लियो बस। अरे, तू चुप रहो। बस। तो साहब, तो तू बचाव आए हो, तो कहते बचा ही लो, जैसे बचावा चाहो। हम तो बोली लगाया है। बोली? हमें खरीदे के हमसे कहाँ बोलिया लगाई के, और जौन है, पैसवा दे दियो और बच जाए इज्जत हमार। बोली जब लगाई तो खेतवा अपने नाव करवे भाई ना, हमरे चार ठो लड़के हुए, कहाँ जी भीख मांगिए कटोरा लेके का? अरे तो वही दिना कहन तो उसे, तब कहो पैसा ना है तो बचाए लो बाबू। देखो साढ़ू भाई, वही ना तुमसे काव कहना, हमें जमीन खरीदे के है, तो मौके पर जब अपने घर ही मिले तो का कर दूसर क्यों खरीदे, हम ही खरीद ले। आखिर तो हका बचाए दो, बाद में जमीन खरीद लिहो। अरे तो बाद में इतना मौके मिली कहाँ भाई, इतना सस्ता जमीन? वो फरसे रोड के किनारे है। तो साहब देखो, का होत। हमार बोली 50,000। नाम बताओ पहले। Blood pressure. Blood pressure लिखो, ए, तू अपन बताओ। अपन नाम बताओ। फिरौजी। तार भैया? राजकुमार। राजकुमार उनका। चलो, तीनों जन के होई गवा। तो तार कितना लगा बोली हो? 50,000। 50,000। हमारी 1 लाख साहब। 1 लाख? तार भैया? हमार 1.5 लाख। हमार 2 लाख। हमार ढाई। ढाई, ढाई। चलो साहब, ना इनका वाली ना उनका वाली, हमार 3,75,000। तो सबसे ज्यादा बा भाई, देखो, 3,75,000, 3,75,000। क्यों, ओके, आगे बढ़ो तो बताओ ना, डन करा जाए। खेतवा ना है, ठीक है, ले लो। ले लिए दो नहीं भाई। चलो ठीक है साहब, हमरे नाव करो। तो देखो भाई, 3,75,000 देनी, जिम्मा से 3,65 जमा करे का है, तू इन्हें 15,000 दे देते। जौन फदिलाई, हाँ। उन्हें ना 10,000 फदिला था, 10,000 इन्हें दइ दिहो। हाँ, 75 दो, हाँ। देखो। लिखौनियो लागी। लिखौनी का लागत है? चिल्ला। नीलाम होता तो वही सब है। अब आज से भैया, हाँ। ब्लड प्रेशर के नाम, हाँ साहब। गाता संख्या 1864, हाँ। और प्लस इनके घर, अब तोहरे नाम होई गवा। ठीक है साहब। अब चाहे तुरंते जाए के घर इनके खाली करवाए दियो। अब जाए के आज से। कब्जा कर ली। हाँ, कब्जा करवाए लियो। हाँ। अब आज से होई गवा। अब जैसे और कोनो बातचीत करे का है? अरे तब खेतवा रहा है तो हमरे नौवा। अब भाई देखो, परसहिजी अगर कहो तो जोतो, वो ओकर बात अलग है। नहीं जोतो, अपने नौवा ना कराओ ना। अभी कैसे पैसा पूरा हम लगाए तो भाई हमरे नाव तो होई साहब। तो अरे जस तोहार लड़का, जस हमार लड़का, एक ठो गोबरा हमरे लड़का हो, कौने दुनिया में जाई? तो एक बात इन्हों से बतवा लियो, से पटीदार हुए, तोरे आपस में भैया सामंजस्य कर सकत हो, हमें तो पैसा मिल चुका, जान लियो। तब तू ही दे दो पटीदार। हमरे ना आए है उतना तो हम लगाई ना बोलिया बढ़ के। अब वही बोलिया लगा हो, 3 लाख दे दियो, हम ही का ना। 3 लाख अपने खत्ती धरेन कि तुम्हें खत्ती? रहा दे बिगाड़ो, तू भाई पटीदार ना होतिन। ऐसा है भाई ना, परपंच ना करो। ला साहब, हम दस्तखत करी, हमरे नाम दस्तखत कर दो भैया, और काल चलाओ ना। हाँ। हाँ, हुआँ राजस्व विभाग में चलाओ, पैसा जमा कर दो, ठीक है? ठीक है, कौनो दिक्कत ना है। और हम चलित है, हाँ। बाकी भाई अब तोहरे सब अपन अपने स्तर से निपट लियो। तो ई खेतवा ई खलिए काहे है हो? पैसा कौड़ी ना रहा हो तो भर्ती भाड़ा ना रहा तब का बोई? तू हरामी हो सार, तुम्हें पैसा दे दिए के चाहिए, नहीं तो ई तार खेता नीलाम हुआ। हरामी साले। अब ज्यादा ना बोलो साहब। पहले बतान साहब कि लइके शादी कर लिहन, तब वो पैसा तय झूठा ही सारे करिएवा, झूठा ही तय। वो पटीदार से पूछ लो हमरे। चाल बात जानी थे, पटीदार ये सब ठीक आदमी है। पैसवा इनके सबके रहा साहब, का ना हो, पी के का ना है, दारू। हाँ, सारे पी के उड़ाए दिन हुए हो। तो हम गाँव के, हम जानी थे साहब। अरे पी के खूब बेवड़ेपन करा रहे जब रहा है। मछरी, दारू सब ये कुलावर रहा, पी खाए के उड़ाए दिन आया। हाँ, साहब भाई, इतना गिर गया यार कि लोन लेके दारू, मुर्गा, मछरी खात हो भाई। अरे दारू बहुत शर्म नाहीं लागत है, दारू शराब पीत है हम। ननद का हमरे बियाह है। गरीबे के पियलहर दुनिया खुदियारत है, एक बात जान पायो? हाँ। अब गरीब है जौन आदमी, होका जे आई जे झापड़ मार के चला जाई, जान पायो? गरीब हो चाहे लिया थे खाली। चलो, हमरे सब इन्हें सब चलो, इनका परपंच थोड़े सुना। भैया, काल आवे के तहसील पर, ठीक। 10 बजे। ना तो बात भैया, हम करें कि वो घर वाला जमीन हम ही कह दिए सब। भैया देखो, अगर हम कम से कम 1.5 लाख रुपया लेबे तब देबे। हम दे दी था 1.5 लाख रुपया, हमरे घर बनवा कम पड़ा रहा तो पहले वहीं से हमरे नाव होई, फिर वहीं से हम अपने नाव से तुझसे ट्रांसफर कर देबे। ठीक है, ठीक है। हाँ, चलो निकलो। चलो, चलो, जाओ। साढ़ू बा से चलित बाटे। अरे तो घरे रहे दियो हमरे नौवा। अब देखो भैया, चिरौजिया का तोहरे पटीदार का 1.5 लाख पे हाँ, हाँ भर लेने। अब घरा उनका बेच देब, हम रहे तो आइब ना खेतवा में। कुछ 2-4 साल जोन जोत पाए, जोतब ना तो पूरा प्लाटे प्लाट बनाए के दुकान खुलवाए देब, शोरूम है, गल्ली बीच में कह देब, यहाँ दुकान, वहाँ दुकान, चारों तरफ में दुकानिया दुकान नहीं, करोड़पति है जाब। जाओ, भाग जाओ, मटकाओ ना साढ़ू भाई हमरे सामने, तोहरे घर रिश्तेदार दे रोजी ना कराए। अच्छा, सढ़ुआइन चलत है? जाओ, सढ़ुआइन, सढ़ुआइन से का बोलत हो? अब का हुए रे? चलो घरे, अब का? हम इज्जतदार मनई घरे ना आई जाब अब लौट के। ई मोछिया हम झांट ना कर पाए, जान पायु? अब हम जाई थे, जान दे दिया। तो हम ऐसे अकेले रहबा? हाँ, तो तुहू चलो हमरे साथ, मर जाओ। कि फिर पैदा होई तो सथवे पैदा होई, चल तो। सारे इतना हरामी है पट्टीदार, बताओ, सार घर से मार भगाए दिए, पता नहीं का भवा, पता नहीं का ना भवा, बप्पा देखातो ना है कहूँ। का बताई, अब हम कहाँ जाई अकेले? देखी का पता खेतवे में यहाँ हुआ है। हाँ? ये का, अभी तो खेतवे में यहाँ ना है, कहाँ गए? ओ बप्पा! बप्पा! हाय रे बाप, कहाँ चला गए? यस ना हो कहूँ गलत कदम उठा लिए। जाई देखी। बप्पा! ए अम्मा! बप्पा, ए बप्पा, ए! ए बप्पा! अम्मा! ए अम्मा! ए बप्पा, ए! उठाई! अम्मा! अम्मा! बप्पा उठाई, हमें छोड़ के चला गया। काहे रोवत ही? अरे बाप रे, तो सार का भाई? ए बप्पा। चले जा, साला, अब मारो पे। ए बप्पा! अरे बारम्मा, तू जवनिया में छोड़ के चले गए। ए बप्पा, उठाई। भागे जा, सार त खाना पड़ो यार। अब का सार रहे हो तू? वो तो मैंने तो कहा नीलामी में यहाँ। दिखाई ना पड़े सारे, भाग, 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 यहाँ से भाग।